कल्लू, बड़ी बरखा है, बहुत पानी बरसत है भाई। राम शंकरवा पता नहीं कहाँ देखाते नहीं, बड़वा में लागत कहूँ घूमत है भैया, गई हुई कहूँ खिचुई उचुई पकड़े। अइसन काहे कहत हो भैया? राम शंकरवा अस ना है भैया। अरे चुरकाहा बहिनी, कुछ गलत बोल दिहन का हो, जौन तू इतना खप खपाई गई हमरे ऊपर? ऐसे ना खप खपावा करो। जब ओका खिचुई पकड़त देखे हन तब तो कही थे, वो कबो खिचुई पकड़ी तो कबो यही चारा खने, अरे कुछ ना कुछ तो करते रहत है। बहुत खतरनाक लड़िका है भैया राम शंकरवा। नहीं, ऐसा लड़िका ना है वो। कल्लू, ई तू बहुत गलत करत हो कही के। ऐसा ना कहू दोबारा हम सुनी ना तोरे मुँह से, नहीं तो तोरे लिए ठीक उक नहीं रही दोबारा, पहले बताए देत हन। राम शंकर से बताए तो तू बहुत मारी पटक पटक के। तब बहुत चुरकाहा, रक्षाबंधन आवत है, तो कुछ सोची उची करे कि नहीं? मने का का व्यवस्था रखबो, कौन कौन मिठाई लेबो अपने भाई लोगन खत्ती? छियना लेबो, बर्फी लेबो कि मलाई चमचम लेबो कि राजभोग लेबो कि लड्डू लेबो? हमार तो मना करत है खुरमा ले आयो, सबसे बढ़िया खुरमवे रही रक्षाबंधन में। अरे नाही हो कल्लू, तू नाही जान पावत हो, खुरमा का करबे हम? खुरमा उरमा थोड़ी ना खवावा जाते हो, बुढ़वन के जमाना वाला रहा, हमरे इनका फैशन वाला जमाना हो, नवा जमाना। हमरे लावा जाई ओका, का बोला जाते ओका, डेयरी मिल्क वाला चॉकलेट खवावा जाई, और लिया जाई 5-5 हजार रुपया, ओसे नीचे ना लिया जाई हमरे। सही कहत ही चुरकाहा बहिनी, तू गलत नाय कहत ही, बहुत बढ़िया बात कहत ही तू। चलो जंगल में घूमी आवा जाए, हुआँ कुल चेलवे वेलवे बैठा है, हुआँ चलो घूम टहर लिया जाए। सुने हन कि पढ़ाई होत है, हुआँ चली देख आवा जाए का का पढ़ावत है, तो हमरो पढ़ लिया जाए थोड़ा बहुत। हाँ, हाँ, चलो, हाँ, हाँ, चलो। आज हम आप लोगों को पढ़ाएंगे बच्चे, क से कबूतर वाला जो होता है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। तो पढ़ो बच्चों, क से कबूतर। क से कबूतर। ख से खबूतर। ख से खबूतर। ग से गबूतर। ग से गबूतर। घ से घबूतर। घ से घबूतर। अंगा माने कुछु नहीं। अंगा माने कुछु नहीं। च से चबूतर। च से चबूतर। छ से छबूतर। छ से छबूतर। क से कलुआ। बड़े खतरनाक लोग हैं भैया, बड़े खतरनाक लोग। जब टीचर पढ़ा रही है तो बीच में काहे भचर भचर करे हो बार बार? अरे नहीं हो, ऐसे बोल दी थी। ज से जबूतर। ज से जबूतर। झ से झबूतर। झ से झबूतर। इया माने कुछु नहीं। इया माने कुछु नहीं। अरे मोटका, तू का पढ़ावती हो लड़कन के? तो हमें लागत है कि पढ़ाई वढ़ाई पास कर देबो एक दिन में, इंजीनियर बना देबो इन सबके, नौकरी वोकरी तुरंते लग जाई। ऐसे में पढ़ावती हो कि सिखावा ना पढ़ावे को मोटका तू का? मने यही मेर पढ़ावे के चाही। देखो दखिना, तू हमरे बीच में टांग ना अड़ावा करो, नहीं तो तोहरे लिए फिर ठीक नहीं है। हम अपने लड़कन के पढ़ाई थे, कौन मेर पढ़ाई थे, तू कैसे का करे थे? हम अपने हिसाब से पढ़ाई कि तोहरे हिसाब से पढ़ाई? हमारे इतना अच्छा लड़के हैं, इतना अच्छा से पढ़त हैं, और तू आवत ही चढ़ाई देते हो हमें लड़कन के, लड़के हमार बर्बाद हो जी हैं। तब मने यही सब करबो? दोबारा से देखना है, ये सब करे ना, हम देखी ना, सुन ना पाई कबो ने, ठीक ना है तोरे लिए फिर। एका याद रखो। बात तो सही कहा थी मोटका कि हमें का करे के, हमें कौन मतलब है, लेकिन जो ये हमें पढ़ावत थी, क से कबूतर होत है तो ख से खबूतर पढ़ावत थी, तो ये ख से खबूतर थोड़ी ना होत है, ख से खरगोश होत है। ये हमें लड़कन के पढ़ाई तो लड़के बर्बाद हुई हैं। हमें तो नहीं समझ में आवत है तो कौन में पढ़ावत है, का बताई हम, हमें तो बहुत दिक्कत होत है। कहूँ हम अपने स्कूल, मतलब अपने घर के लड़कन के भेज दिए स्कूल में तोहरे पढ़े खत्ती, तो हमें लागत है कि और बिगड़ जाइए हमरे घर के लड़के। और तू यही मेर पढ़ाइबो तो, और फीसिया लेबो चाप के, और पढ़ाइबो क से कबूतर, ख से खबूतर, ये मेर थोड़ी ना होत हो मोटका। लागत है कि तुका आपसे सीखे परी पड़ेगा। हमहू तो बहिनी से खड़े खड़े यह देखी थन मोटका, तू पढ़ाए वढ़ाए ना जाना थी, स्कूल बंद कर दियो। अब हम दखिनहा पढ़ाइबे, अब तू पढ़ाइबो तो लड़के हो जइहें बर्बाद, अब हो जी तोरे ऊपर केस। तो दिक्कत हो जाई तोहरे लिए। यही के नाते तो स्कूल उस्कूल छोड़ दियो।